तोके जब देखे है ना, पहली नजर में प्यार हो गया। सही में, मतलब पहले नजर वाला प्यार? हाँ। हे बुढ़ऊ। का? पैसा दे, जाती बजारे। का करई? आ जाती लड़किन के स्वेटर उटर लावे, और का करे जात ही? अरे तो जा स्वेटर उटर लावा, हमहीं देई पैसा? तू ना देबो तब के दे, हाँ? तो अपने आदमी से मांगा ना, हमहीं हई। अब उनके सैलरी ना आवे, कहिन बाबू से लइ ले, लावा दे जाई लेके आई। हाँ। गाड़ी आवे, सब मेहरारू चली गई, चलिए काम पैदल जाबे का? सैलरी नाहीं आई है, 3 महीना से गए, सैलरी नाहीं आई है, हमहीं हई। कितना चाही? 5000। 5000? पिछले सलिया दे रहे 3000 रुपये में, होइ गया अबकी 5000। अरे पिछली बार ये सस्ता रहा सब ना, अब ए बारी महंगाई गया बाटे, महंगाई इतना होइ गया बाटे, और लड़किन तो हमार बड़ा होइ गया, तो महंगा ना मिले? इतना महंगाई बढ़त है, पेंशन सरवा हमार बढ़त ही ना है, तोर महंगाई बढ़त है, है ना? ला 5000। और और कहत ही ना, 500 दे दे, सब्जी उब्जी लगवा, मसाला उसाला खतम होइ गया बा। मसाला तो लइ लिए, सब्जी बोए है, यहीं खन उठे, हाँ, सूरन लइ लिए, देसीवा, ढेर दिन होइ गए खाए। और हाँ ना ला, 1000 रुपया ला, हमहू बदे स्वेटर एक ठे लइ लिहू। बात तो सही है। तू का करबा स्वेटर? बत ले रहा स्वेटर, हमरे ना, ना हम लइ लेबे एक ठे स्वेटर। अरे हम मनई नाहीं हई का? हमका नाहीं जड़ात का? अब पिछले साल ये ले रहा स्वेटर ना, उहे पहिना, उहे काम चलावा, अगले साल ले जियत रहे तो। अरे जब जियब यहीं ठंडी में तब ना लेब अगले साल। जड़ात है हमका पूरी बाही के हियाँ हथवा ले स्वेटर लइके आई, फतोही नाहीं समझ में आवत हमरे। चला ठीक बा, ले अउबे। हाँ, वैसे भी तू का इतना सूरा करम मरे ना देबे, तू और जिया 10-20 साल। अरे। जाते बाबू ना गड़िए चली जाए, आए? जल्दी जा, 7000 रुपया तुरंत ही चली गए। चला शुक्र मनावा, ई तो बड़की पतोह है। आ छोटकी, छोटकी तो एक नंबर का डाइन है, का जनी कहाँ से आई गई है घरे में। और ना ससुर लव मैरिज बियाह कीन है, न सूरत न शकल, खाली नकल ही नकल है। अब तक वो तो हमका का जनी कहाँ पहुँचाई दे बुढ़ौती में। चला ठीक है, घाम भा, चला लहसुन वही निराई ले, ठीक है, बैठे बैठे टाइम पास होए वहीं। धार ओर तो ठीक है एकर। चली देखी, बाऊ के पेंशनिया आवे वाली रही, आए तो गई हुए जरूर है। चली निकलवा ली, नहीं तो निकाल के बड़की भौजी के दे दी। छिनारी मांगी तो हम तो दे दी, वो नहीं, और वहीं हमरी कोरी खाई। आज अगर न देहन तो आज कतले हुए। गजब बेइज्जती है। लहसुनवा में बड़ा घास होइ गया, देसी खदिया डाई यही होइ जात है सरवा। कहो बाबू, यही मेरावत है? का कहे? अब मतलब ये निरावत है? तोका देखात ना यार, लहसुन में इतना घास होइ गया, निराई ना तो का करी? राजू नहीं, तोहार 30,000 पेंशन आवत है। हाँ। चाहता राजा के नहीं खाए, आराम से मस्त सोता है। ये खेते में गांड पटकत है, ऐसे रगड़ रगड़ एक दिन मर जाबे। हाँ, हम तो मर जाब, तू तो सारा उहाँ घूमत है ना हीरो बन के। अच्छा, उ कुल छोड़ा, बताओ पेंशनिया आयो कि ना आयो तोहार? पेंशनिया आया। आयो, तनी पैसे चाहत रहा। पैसा चाहत रहा ना? मतलब जब पेंशन आवत है तबे तोरे पैसा के याद आवत है, ओकरे पहले बाबू कहाँ रहत है? बाबू कहाँ रहत है? अउता ना हमरी कोरी खाए? अरे खाइन के तो बा, खाइन ले बा रिश्ता बस, हाल चाल ना है पूछे के। हाल तो तोहार ठीक ही बा, लेकिन चाल गड़बड़ बा। राजू, इतना पैसा निकालत है, कुल बड़की भौजी के दे देत है। बड़की भौजी के ना देब, जे माने हुई तो देबई। बात तो सही है। देखा बाबू, आज हमार मूड बहुत गरम बाटे। तोर मूड गरम है? इतनी ठंडी में तोर मूड गरम है? जे नहाए ले शांत हो जाए। नहाए ले राजू, हम तोहार सग लड़िका है, कतो पाए से आए रहे हम? नहीं, तोका पा रहे। अरे तई हमार सग लड़िका है। राजू नहीं, तू हमार लड़िके बेराम बाटे, किचिर किचिर हगत बाटे। और वहाँ सारू एक हफ्ता खटाए ले, पैसा नहीं देत हम। तू न देबा, वो न देही, के दे, हम कहाँ जाई? कहूँ और से मांग ले। बाप हमार तू है, और केहू मांग ली? अरे बाप हम ही है, जब हमरे लगे पैसा होए तब देब ना। तू छोड़ा, हमें पैसा आज देत है कि नहीं? हाँ, नहीं ले, पैसा ले। ले, इन्हें गिने, यही जौन बचा है, ये ले जे। राजू, 5 रुपये देत है, पेंसिल बदे थोड़ू मांगे, खर्चा बर्चा बदे मांगत है। खर्चा बर्चा हुए है, 5 रुपये में हमका चाय आ जात है, वही से हम चाय पी थी। चला चाय पिए, हमें ना चाय। 30-30 हजार निकलवा के कह दे देत है, 5 रुपये में देत का घुड़े में। गजब बेइज्जती। अरे, वही है तो वही देत है ना, अब लगा हुआ है, तो काऊ देई? खत्म, बाय बाय, राजू, हमें ना चाय बार पैसे वैसे। गुड बाय, गया। बुढ़ाई दाएं सब खाली पैसा, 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 हाल चाल केहू ना पूछिए। बुढ़ौती मरत है, जियत है, ठंडी लाग रात बे कोई नहीं पूछे आई। सोचनी नैहर से नीक ससुरार मिली हो, हमके सास ससुर भासुर के प्यार मिली हो। शादी कह के फंस गईनी दहिया रे दैया, देवर मांगे चटनी, देवर मांगे चटनी, सलाद मांगे सैया, देवर मांगे चटनी, सलाद मांगे सैया, देवर मांगे। इतना महंग महंग स्वेटर लइ ले बाटी। अब देखा, हमरे बुढ़ऊ देखते माना जरी जइहें, कहिहें इतना इतना पैसा तू खर्चा करती है। का करी, हमार लड़के इतना महंगा स्कूल में पढ़त हैं, नीक नीक पहन के जइहें तबे तो हमार नाम होए, ना तो फटहा पुरान पहन के जाए। होए जानी, बुढ़ऊ टुढ़ऊ डेरात ना यही, जौन हमें अच्छा लगे हम होए लेबे। ला बाबू, पी ला, चुप हो जा, आवत है ये पापा। ना रोवा, ना रो बेटा, चलते दवाई का हो जा। अच्छा मामा। का हो, पैसवा मिला? कब से तैयार हो बैठी, भैया रोवत बाटे। पैसवा का घंटा मिला? पैसे कौड़ी ना मिले। ठेकेदार के पैसवा चाही रही ही, ओका पाया नहीं? नहीं, वो सार नाहीं दे। अगर उ देवत तो जाइत बाऊ के लगे मांगे। तब का करी? का करबू? जौन भागत की अपने माँ के मंगलसूत्र चुरा के लिया रहू। ला, उहे बेच खोज के लिया दी, दवाई सवाई होए। का कहा? अपने माई के मंगलसूत्र दे दी तोहे? वो हमरे माई के आखिरी निशानी हटे, हम देबो ओबे न कुछ। तब बुझे तू का चाहत हो? तोरे माई के निशानी चक्कर में हम आपन निशानी मिटाई दी? ना देबी? तब जा हमरे लड़के के टोना लागो झराव रहा है भाई, इतना रोवत बाटे लगा टोना ही लागल है। जा बाड़िए झराए, टोना में लागल है। सरवा हमहू भाग के बिया का फंस गए। सरवा कभू नजर लागो, कभू टोना लागो, दवाई दर्पण। और बउगो हमार जात ही मांगे तो नहु बहाना बतावत हैं। सरवा बहुत बड़ा आफत में फंस गए। और विशाल? अरे भैया, पा लगी। खुश रहा, बैठा। और बड़ा दिन बाद। हाँ, हम कहे चली मौसा से मिले आई। हाँ, हाँ, ठीक है करे है। और को दिखात ना है बड़की भौजी ओजी? अरे यार भाई, जवन हम भगा के सदी ना करे ही। हाँ, हाँ, सुने रहे महू। हाँ, वही से हमें अलगे कह देन। उनसे आवर खेते में पक्का उक्का बनवा के रहा थे। खेते में? चल जाए वहीं? चला, हम ना जाए, हमसे बोल चाल तनी अथुआ बने। मतलब भगाए ले तो अथुआ कैले है? नहीं यार, हाँ? बाऊ को वजह से भा यार, पैसा निकाल निकाल के उहे बड़की भौजी के देथिन, नहीं वजह से मूड हमार खराब रहा। बाबू फंसा है का तोहरे? अरे नहीं भैया, ऐसन बात ना है। हमें कैसे बात लागत बा, जोने हिसाब से बतावत है। और तोका भाई शादी कई कौन जरूरत रही? उ जात बिरादर अपन थोड़ो रही। अरे राजू, जब प्यार हो जाए, जात बिरादर थोड़ू देख जात है। अच्छा, तब चली? रुका भैया, पानी उनी लियाई पी ले। अरे पानी उनी रहाई जा, तोरे घरे उसको कहता झगड़ा भई बाटे, चली बाहर नीचे पानी उनी देख ताक ली। जा, जा, हम जाते लड़की के दवाई आने। सुबेरे से निकली यहाँ बाजार ताई, बताए के चली गए यहाँ, बिट्टी घर दुआर लखे रहू, गोरू भैंस, बतावा अकेले हम कोर लगा लगाई बालन, निमन सूपो ना है ना, बबुओ ना रहन कि लगाए दे हम बाल ले। अरे, ई तो जैसे हमरे मौसी के बेटवा शिवम भैया हन। ओनही हैया हन, खाली हाथ चलावत हन, ना मिठाई उठाई का आध किलो लिहे चली। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। और भले हैं? और सब बढ़िया बा। आवा खटियो बैठे, खड़ा रहा बा। आवा। कैसन पैदरे आवत है? गड़िया वही खड़ी की नहीं ना? कहाँ? अरे, उनके विशाल के घरा। पहिले नहीं किए गधा का? हाँ, हम सोचे मौसा का पता हुई होए, तबे हुई खड़ी कई दिन। अच्छा, और मौसी से सब भले हैं? आओ, सब भले हैं, मौसा ना दिखात हैं। अरे, हैं ना, कहूँ गए हैं। भौजी? भौजी बाजार गए हैं सुबेरवे से। बाजार गई हैं? हाँ, बैठा, पानी उनी लेके आई हैं। ठीक बा, लइका आवे। भौजी बाजार गई। भैया, अल्लाह वैसन पानी पीला। भौजी बाजार गए हैं, संझक मिठाई उठाई ले गई हैं, बिस्कुट अच्छा। उस्कुट। हाँ। एक काम करा, जा मौसा बुलाए आओ तो। मौसा बुलाए लाई? हाँ, बुलाए लाओ, थोड़ा जल्दी आओ। जब बगा आज घरे? हाँ, चला जाब, का करब रुक के हम। अरे, रहा तो दो चार दिन तक। ना ही, एक काम, जा बुला के लेके आओ। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। नमस्ते। नमस्ते देवर जी, और सब ठीक बा? हाँ, और सब बढ़िया बाटे। और सब मौसी उसी सब ठीक यहाँ? सब बढ़िया है, बैठे। हाँ, बैठे तो ये हम गरन बाजारे। हमरे भी तो कुछ लावे का? नाही, वो हम जनते ना, ना पावत हैं, लड़किन ताई सब स्वेटर उटर लावे गए रहने। अच्छा। हाँ। और सब? पानी वानी पीन कि नाय? हाँ, पानी पिए, खाली पानी पिए। कैसन मजे दिन बाद आवत है, दिखाई नाय पड़त रहा। नाही रहे ना आइने। वो अम्मा खत्म भरी तब आए रहे मौसी के लिए आए के। हाँ, हाँ, अब लेकिन आना जाना लगा रहे। अच्छा, फोनो तो नाय करता, ऐसे लागत कौनो रिश्ते नाय नहीं है। नाय भाभी, हम लगावत रहे, तहार नंबरो बंद आवत रहा। हाँ, वो हमार नंबरो ना बंद हो गया, बस सिमे हमार खराब हो गया, हम नया नंबर लेहे बाटे। अच्छा, बतावे तो। लिखा। हाँ, बतावे। 74। 74। 59। 59, अरे, सेव कराई हमें। 37। ले, ई हमार पर्सनल नंबर है, हमेशा हमरे लगे रहत है। ठीक बा, तो भाभी जान के नाम से सेव कर लेते ही। आय? हम भाभी नाम से सेव कर लेते ही। हाँ, हाँ, भाभी नाम से सेव कर ले। मौसा अभी आए ना आए। यही खेते होते गए, रुका हम बोलवावत ही। बिट्टी। अरे भौजी, गई हैं बिट्टी बोलावे। अच्छा, गए बाटे? हाँ। तबही तो हम कही कि हमरे बिट्टी देखात ना आए बाटे। अरे मौसा नमस्ते। खुश रहा, खुश रहा। अरे भौजी तो आ गए? हाँ, आ गए। अब आउबे कीनी। चला ठीक है। जा, जा, तू सबे कुछ बनावा, आए है। जा। ढेर दिन बाद लड़का। और हो, कहाँ रहा, बड़े दिन बाद देखा ना? दिल्ली रहे मौसा, नौकरी करत रहे। हाँ। सरकारी नौकरी मिलबे ना कीन, हमके बहरन कमाए लीन जाए तब तक। अरे नाहीं, नाहीं, कमाब जरूरी है। बिना कमाए कहाँ गुजारा है? ई बतावा, हमरे सड़ुआइन की का हाल चाल है? मम्मी उम्मी ठीक है हमरे, आपन बतावा। अरे आपन सब ठीक है, अब हियाँ रहे है, अब बुढ़ाई दाई कहाँ जाई? एका कहा आवे के मनई ना, बेटो बलिया के आवे के चाही तोका। अरे आवे के मनई ना, एक ठौर हमारा निकल गया, एक ठौर परदेस है, तो केका लियाई काई पतोहिया के? उ तो घर समारत है, घर दुआर है, बा, गोरू बछरू है। अच्छा, बात सही कहत है तुहूँ। तब रहबा कि अब जाबा? सोचत ही आए बाटी, 2-3 दिन रहिन ली। नाहीं, नाहीं, रहिला, घूम टहल ला। हाँ। हाँ। चली तब गाँव देश घूम लीन जाए। गाँव देश चला, मार्केट। बाबू। का? कहा थे तनी बाजारे चला जाता, पनीर ले होते बना दी, तब उहे आलू का बनाई? आलू? अबे तो गई रहू, नाई लाऊ था। अरे तो का हम जंतरन में आए बाटिन, चल हे आवा। फिर जाई बाजारे, बुढ़ाई दाई। एक काम करा हो, चला घूम आई, वैसे चाय पानी पी। जाई यार, तू जा मौसा, हम जाब ओम ना। ना जाबा? नाही, हम ना जाब, जा। जा, तोही लेके चला आवा, कहाँ जाइयो अभी ना देखे चिंता के। ठीक है, जात हई। जा। यही खुरपिया रख ले और एक काम कर, झोला लेके आऊ। का देखावत का लेके आऊ, नजर फजर लागई। ले, मटर ले ले, पनीर मसाला ले ले। ठीक है। बैठा भौजी आराम से। का बैठा? मौसा गए। चल। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का। अरे, ई तो बिसलक भौजी इतना प्यार से के हाथ पकड़ ले जात हैं, ई तो भाइयो तो ना होई। रुका बिसलक, बतावे परे, कुल कसर निकाल ले अपनी। करे लड़कियों का आराम आराम बा? हाँ, आराम बाटे। हाँ, टोने लगले रहा। झराए आराम हो तुरंते। अच्छा, कहाँ बाटे? सोवत बाटे। अच्छा, अच्छा, सोवे दे, सोवे दे। तो का बने आज? का बने? जवन हो उहे बने, और का बने? हमार तो आज मुर्गा खाए के मन कहत रहन। मुर्गा? हाँ। यहाँ लड़के के दवाई करावे के पैसे ना, तोहे मुर्गा खाए के मन करत है? जा, वो पाटू चच्चा का तू खेते में से साग फाग खोट के लिया, बने हुए। विशाल। हाँ। यहाँ तोका एक बात बताई। कौन बतिये बाटे? अरे निचवा वो बतावत ही। अच्छा, बताओ, बताओ। बताई? हैं? देखी ना तोरे भौजी ने, पता न कौन लड़की बड़ा प्यार से हाथ पकड़ ले जात नहीं, उतना प्यार तोरे भाई के हाथ पकड़ ना ले जात नहीं। झूठ तो ना बोलत है? यार, आपन कसम झूठ ना बोलते यार, तोका विश्वास नहीं का? चला सरऊ, आज चाहे जी उनकर गोड़ हाथे में, हाथ गोड़े में कह दे भाई। रुक, आवत है वहाँ। ए बिट्टी, बिट्टी, कहाँ चली गई? का बा भौजी? का तई ना, तनी जा शर्मिला के से अपन उहे मिक्सरवा मांगे आवा तो पनीर बनावे के बा। उनका कब दे दू? अरे, वो लेके रही 2-3 दिन होइ गया। देवा ना करा, तोर फूर के सामान देती, कहीं तोरे के टूट रहा। हाँ, हाँ, जा, अब ना देब, जा। गजब बेइज्जती है। का हो? ठीक बा भौजी। अच्छा, ई बतावा। हाँ। तोरे गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड बा कि ना? नाहीं भौजी, हम गर्लफ्रेंड के चक्कर में ना पड़े। तूने आजकल लड़की ना फरहार होत ही। मतलब? मतलब फरार होत ही। मोबाइल नहीं हमसी, रिचार्ज करइहे उनसी, बतलइहे उनसी। हाँ, बतिया सही कहत है। तुहे सोचा जाई ना, अब हम भौजाई पटाई। गजब बेइज्जती है। का कहत है? कुछ ना भौजी। एक बात कही? हाँ। तू बहुत हैंडसम बाटे। निक तुहू बाटे भौजी हो। तोके जब देखे है ना, पहली नजर में प्यार हो गया। सही में, मतलब पहले नजर वाला प्यार? हाँ। चल तब हाँ बतावत है। देखा भौजी, तोहार पारिवारिक मैटर है, हम जाब ना, हम जाब झगड़ा हो जाए, ठीक है? हाँ। और हमार नाम जिन ले है। चलो ठीक, जा हम समझ लेब। और तू कहाँ बुझरा आवत हऊ? देखे उ मोटकी भौजी के, एक कदम मस्कस रही जाबू ही। जा घरे लड़के पिया। तब हो, आज तो रहबे करबा। अब रहब 2-3 दिन इकट्ठे रह। बढ़िया, तोर भइयो ना। हाँ। चल, बाहर चल साहब, बाहर चल। का रे, का करत रहे भविष्य हमरे? कैसे बतियात रहे। बतियावत रहे? हाँ। एक मारा सारा नहीं पानी हमरे किए ना पिए, आई कहीं पिए था। अरे मौसा से मिले के रहा राजू। मौसा से मिले के रहा, अंदरवा ले क्या करत है? बताओ सारा, कब चक्कर चलता है तोर, बताओ। चक्कर? कैसन चक्कर है? तू जवन करत हऊ ना, कुल पता हो हम्मे। का करत ही? कुल पता हो, भैया का तब बतावा, तोहार से ढेर रास लिए चलत हऊ ना, बतावा सर, तो मारब दुई कान पता। ए, का रे? ई का होत है? झगड़ा किस करत ई का होत है? गया झोला लेके बाजारे, इन्ने घरे में रासलीला करत हैं। कैसा रासलीला? रासलीला पता ना है? बाबू, हम कुछ ना करन के, सब झूठ बोलता है। बाबू सही का? कहत है मौसा, कुछ ना है भाई सार, चक्कर में पड़ा हुआ। अच्छा बतावा, पर्दवा आड़ के का करत रहन अंदर में दुनू जने? अरे ई पतोह है त पर्दा ना आड़ करे त का खुल्ले में रहे? हे बाबू, हम बहुत पतोह वही, एल्ले कोई बैठी रही, हम अपने मन से तो पिछुआ पिछुआ आए देखी हमहू। ना त बात आए है त घर में ना रहे त का दुआरो बैठा है, रोडिये बैठा है? ऐसे कह को बैठा था? खत्म। अरे तो देवर भौजाई है। ऐसे देब ना, दतो तो सब भीतर चुप रहा, वैसे देबू। ले, एक शांत रहो। बताओ दुल्हनिया का बात है? दुल्हनिया का घंटा बताए, हम बतावत हई। मुन्ना हमें बोला के बताए से, एकर हाथ पकड़ के अंदर ले गया, दुनू मिले चुम्मा चाटी करत रही। इतना बड़ा धोखा, बताई रे, काला काम कइ के मैं घुसा था, इधर ही आओ। का करत रहे था, सही सही बताओ। मौसा पानी देत रही नो। अरे पानी देत रही तो हथवा काहे पकड़त रहे था ओकर? पानी देहे तो हथवा में तो पकड़बई। नहीं बाबू, ये झूठ बोलता है, इनका हम पहले पानी दे देहन। अब कहन भैया आज रुकबा, कहा ना आई बिट्टी आज चला जावे, कैसे तार रुके के प्लान बन गया? ये बताओ, जब हमार बिटिया कहे से रुके के तक काहे ना रुके हैं, अब पतोह देखे तो रुके के प्लान बन गया। अरे संझा हो गई, रुकिन जात ही, रतिन जा काम लड़ी ढकेला। ये संझा हो गया। तू सराऊ नहीं, बस शुक्र मनावा, हमरे मौसी के लड़किया है। शांत रहो। तबे तुम्हें छोड़ा थी, शांत करो। ए, रुक, रुक, रुक। ना सराऊ, अब सराऊ नहीं थे। अब तू सराऊ हमरे मौसेरा भाई न रहता ना, आज तोहारे से लाश जात। ये भगवान, क्या जुल्म है। माफी मांग, माफी मांग। उनका ना इनकर, इनसे मांग। अरे, तो नन मुदरी जे, अतई। निकल। निकल जल्दी, निकल, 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 मारा दौड़ा, दौड़ा। एक काम कर, तो नन घरे में जे पहिले, जे घरे में। खत्म। बाय बाय। ना, कहाँ, कहाँ से आ गया? और तू बाबू, तू आजू चला हमरी कोरी रहा। का करे तोहरी ओर जाई रही? के जान लागले लम्बा तोहार होई तब। गजब बेइज्जती है। अच्छा, चल ठीक बा, सारे तो नन की जाति बुढ़ौती में हमारे दाग लाग जाए, चल।